भैया, तनी 10-20 रुपया देता, भूख बहुत तेज लागत, जाई त हम खाना खाइ लेत कुछ। को मर्दवा साँड़ अस होइ गया, तोरे शर्म ना लागत हो? जाता कमाता धमाता, अपनो खाता, घर दुआर देखता है, हे भैया 2 रुपया दे दे, हे भैया 2 रुपया दे दे, यार, बा नौटंकी फाने है यार। चूतिया साले, तोर माई बाप हमें खियावत हैं, साले ताना मारते हैं हमें। ला, छोड़ साले, नहीं तो 1 रुपया देवे के ना, सरऊ चुपचाप बैठा रहा। गाँव में देवे भरे दम ना, भीख सरऊ ताना मारा है, चूतिया साले। भैया, तनी 10-20 रुपया दे दे। हे भैया, गुस्साया मत, 1 रुपया हमरे पास ना बाटे। हट साले चूतिया, जो हमरे अड्डा पे बैठ के भीख मांग, हम दूसरी जगह अड्डा बना ले, भाग जैसे। चाचा, तोही 10-20 रुपया देता, जाइत कुछ खाए लेत हम। 20 ठे अड्डा बनवावत है, उन्ने घुरकत है, पैसा ना बाय, जाए कत्तो कमाए धमाए ना सकत है। चाचा 2 रुपया दे देता है, 4 रुपया दे देता है। चाचा, इतना ताव मत दे, हमरो बाप दादा इतना प्रॉपर्टी, इतना पैसा बनाए रहेन, सात पीढ़ी बैठ के खात। काहे ना सारे बैठ के खाए, का करेंगे, भीख मांगत है। तो हम अठे पीढ़ी में पैदा भए है ना? सताए पीढ़ी में पैदा भए, अठे में पैदा भए, बस सारे ये थी। 10 रुपया दे देते हैं। का तै दो ये थे? सारा भिखारी का तक 10 रुपया दे दे, 5 रुपया दे दे, इन्हीं लोग बदे दुकनिया करे, सारे लोग बदे।